मम्मी। हाँ हाँ, अच्छे से पहुँच गए रहेन। हाँ हाँ, जैसे तू कहे रहे वैसे कुल करीत है। सूत के उठन है 12 बजे। हाँ, बूढ़ा दी है बनाए के कुल। जेठनिया काहे ठाकुर उखर परी रही? हम्मे देखते सुखाई गई अम्मा। तीन जेठान हैं, तीन जेठान हैं। हाँ, तीनों बैल बरद हैं अम्मा, हमसे ज्यादा कौनो नहीं होशियार हैं। तब का, जैसे तू होशियारी लगाए रहो अपने देवरान जेठान में, वैसे तो रहब हम। आखिर केकर बिटिया होई? हाँ, तोहरे तो बिटिया होई। हाँ अम्मा, बुढ़िया के अपने अंगुरी पे नचाए थे, अंगुरी पे। अब बुढ़िया भल बा दिमाग की, उहो नाचत हमरे अंगुरी पे। हाँ अम्मा, कुल पैसा करावत रहे अम्मा। 50 लाख वाला बैगा पकड़ रही, बुढ़िया छोड़ती नाई बा। तब का, बहुत लालची बा। उहे फायदा उठाएब रे अम्मा, एक दुरिया नाई उसकब। हम कुछ भी नाई करे है जब से आए रे अम्मा, एक गिलासा यहाँ से वहाँ नाई खसकाए है। जेठनिया भतार काटी काहे कहाँ निभौरे कोलियम गए रही, उखर परी रही। त अम्मा रे बुढ़िया मछरी भात रोटी बनाए रही, तब लाए परस के थरियवा में, तब कटवा बिचार बिचार देत रहे रे अम्मा, कि कहूँ कटवा ना गड़ जाए, कहा त ऐसे खाओ ना त काटा गड़ जाई। हाँ, और तीनों पतोहियन का ना देखे जरे सुलगत ही अम्मा रे, खाली हमही मान सम्मान, हमही ज्यादा जानत है, हमही ज्यादा मानत है। हाँ अम्मा, जैसे है ना वैसे रहा, बदलब नाई। बूढ़ा के ना अंगुरी पे नचाए, अंगुरी पे। बूढ़ा बहिन नाचत हई, बिहान के ना तीनों जेठनिया अंगुरी पे नचिहें, जानी और नचाइब। जहाँ रुपया गर्मी देखा ना उनके सबके तो। अच्छा अच्छा पैसा दे के पिघल जाती हैं तो उनके तीनों जनी कौनो खेत के मुरई हुए। अच्छा और बताओ रे अम्मा, ठीक है? तबीयत तबीयत ठीक बा? हाँ, पापा ठीक हैं कि नहीं? अच्छा, ठीक रहे दादा हमार पापा। ये नहीं नबेली हमार दुल्हनिया छोटकी, कहाँ है यू? अरे आवा, तनी काम बा तुमसे। अम्मा रे, बुढ़िया का तनको भर नीक नाय लगा, जब देखो तब टर टर छोटकी दुल्हनिया रे, छोटकी दुल्हनिया रे, मचाए रही है, गोहरा रही है एकदम। काजी का बोलात बाटी है, नाही तो। दुल्हन, ए दुल्हन, छोटका, ए छोटका। अच्छा ठीक है मम्मी, फोनवा रखत है ना, हाँ बाद में करब। जा देखी बुढ़ंची टुढ़ंची का बोलावती है। हाँ मम्मी, हाँ हाँ ठीक बा, नमस्ते मम्मी। काहे का बुढ़िया के खलबली मचा रहत, हरदम बोलाव करत ही, हाँ नाही तो। इहे मन कहत है ना पकड़ के झोंटा हिला दी बुढ़िया टुढ़िया के, हाँ, लेकिन अभी रहे दे, कुछ दिन बीते दे तब बताइत है। जाए देखी का मुहान है बुढ़ंचो। छोटका हमार दुल्हन, ई कुछ सामान हमरे तरफ से है। पाँच ठी मुँह देखाई साड़ी रहे है, और पाँचों साड़िया पर के सटे सोने के माला, हार कुल हुए ठीक बाटे। और हई देखा, ई दीपावली आवत बा ना, तो हई सड़िया और हरवा कनवा में के हई करधनिया ठीक बा, एक को पहिन लू नथनिया उथनिया ठीक बाटे, कुछ सटे बाटे। दीपावली दिने पहिन लू छोटका हमारे दुल्हन है। और देखो जौन तोहरा ई बगलिया नाई बाटे, मेहंदी से लेके मेहावर तक पूरा सोलहो सिंगार दे है, जवन जवन लागेला, ठीक है हमार दुल्हन, खूब नीक से सज सवर लिहू दिवाली के दिन है। और पाँच तल्ला के झुमकी दे है छोटका दुल्हन तू है। अरे हमार बुढ़िया बड़ी नीक या दादा, केतना जेवर पाती देती है हमारे दादा। छोटका दुल्हन, जौन तुहे सामान ना पसंद आवे ना, ओका वापस कइ दी, ओका हम रिटर्न कइ के ना दूसर मंगाई लियब, ठीक है? देखत हो बड़की जीजी, बुढ़िया भतार काटी दी अखिया ही करती आटे। अरे जब हमारे गौना आया रहा तब बुढ़िया खाली चाँदी चाँदी पाव जेब दे रही और एक ठे फटहा धोती नहीं दे रही, भतार काटी फटहा धोती। और देखत हो हमारे जीजी अपने छोटकी पतोहिया के झुमकी, झाला, करधन, हार, सोने के साड़ी इतना महंग महंग है, मुँह देखाई अलग दियत हैं, दिवाली के पहने के अलग दियत हैं, हैं। ये केतना चोरवा के लुकवा के धरे हैं बुढ़ंचा भतार काटो, जवन छर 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 निकलत बा त देत चली जात हैं। देख नाही, हमहू के बुढ़िया भतार काटी सिर्फ चाँदी के पाव जेब दे रही है, अपने पतोहिया के सिर्फ सोना सोना देती है, सोना के झुमकी, काने मई के हार, नथिया कुल देती है। अरे लड़का देखना है, तोहरे सबके तो चाँदी के पाव जेब दे रही, हम्मे तो जवन चीज दे रही राम जाने, कड़ा, कड़ा जन बुढ़िया कड़वा नाई पहनती गोड़वा में, हम्मे ऊ दे रही बुढ़ंची भतार काटी, कौनो काम न काज के, बेच खोज कहिए नाई देहन। अपने छोटकी पतोहिया के देखो केतना कुल्ले जेवर पात, साड़ी लत्ता कपड़ा देत हैं। इनके बुढ़ंचो के एक्को दाई होश नाई आवत बाटे कि तीन ठी और पतोह हैं लाग उनके बोला के दई दी। अच्छा बड़की जीजी, तुहू जस बात करत बाटे, ई मने बुढ़िया अपने सबके कौनो चीज दी अब? हमने ओकर पतोह नाई, दुश्मन होई दुश्मन। लोहे के ठी मुनरियो नाई हतो अब धइयो, चाँदी सोना के तो ना बहुत दूर के बात बाटे। हम्मे कुछ चाहबो नाई करी ललका, देखना है भगवान के दुआ से हमरे कुल बाटे, हमार माथे कमात बाटे, लाई वैली ठीक बाटे, लेकिन दुई अखिया ही नाई करे के चाही बूढ़ा का। जैसे अपने छोटकी पतोहिया के बोलाए के साड़ी, जेवर, गहना, लत्ता देत हई दीपावली के पहने के, वैसे अपना सबके बोला के दे दी होती, गहना ना दे होती, एक जोड़ी सड़िए दे दी होती, तो हमरे सब वहीं खुश होइत। हाँ बड़की जिज्जी, फर्ज तो बनबे करत है बूढ़ा के, जैसे छोटका पतोह के देती वैसे हमरा सबके देवे के रहत है। हर सलिए दियत रही बूढ़ा, लेकिन अबकी काइन काव कह दे भाई भतार काटी कि बुढ़िया वही के देती है, हमरे सबके देती नहीं है। अरे ललका ढकनहा, जवन हमरे सब ना बुढ़िया के दुनों बिटियन के मार के ना खदियार दिया गया है, यही नाते हमरे सब दुश्मन बन गए हैं इनके। वहीन बूढ़ा के ना दिमाग नाई आता, बुद्धि नाई आता है, जवन छोटका कुल जेवर पाती उठा उठा दियत है ना, बस एक दिन, एक दिन लइके फरार होई, तब बूढ़ा क आँखी क पट्टा खुली। अबहिन नाई। हमरे सब जितने आपन घर सिरजे संभारे थे ना, उतने हमरे सब बेकार है। हाँ बड़की जिज्जी, तबे तबे पता चली इन्हें बूढ़ा के, जब चार लात छोटकी मार के जाई। छोटका दुलहिन हो, तीनों पतोहिया ना जान पावे कि तुम्हें हम इतना जेवर पाती गहना दे दे है, साड़ी लत्ता, ठीक बाटे। हाँ, नाई जीव के काल कर रही है काल, नाई जनती नाई कुल हंगामा कर रही है हंगामा। अरे वनहन, अरे वनहन घर में तहलका मचा दिहे तहलका। ठीक बाटे अम्मा, जात ही बक्सवा में लुकवा के धई लेब, और जब तीनों जेठनिया पूछिए कि बूढ़ा दी है का रे छोटकी, तो कह देब नाही, हमरे मम्मी दे रही, हम नैहरवा से लेके आई। ठीक बा अम्मा? हाँ हाँ दुलहिनिया, हाँ हाँ, ये झूठ बोल दे ना, तहन हमार जीव खा डरी है जीव। अब ठीक बाटे अम्मा, जात है 2-3 घंटा आराम करब, ओकरे बाद ले आउ चाय नाश्ता बनाए के, समोसा वमोसा या आलू के परेठा उरेठा। ठीक बाटे अम्मा? हाँ, जाती रेस्ट करे। ठीक बाटे दुलहिन, हम ले आब चाय नाश्ता। ठीक बाटे, तू निश्चिंत रहो, तू सूतो बहिनी हमार, सूतो, आराम करो। देखत हउ बड़की जिज्जी, बुढ़िया भतार काटी केतना छोटकी के मूड़ चढ़ावत है, हाँ? देखत हउ, अरे ई पैसा, पैसा पर रोब चढ़ावत है, हाँ, बूढ़ा फिसलत है, फिसलत है। चल रे ललकी ढकनहिया, चल, बूढ़ा और बूढ़ा क पतोहिया छोटकी भतार काटी, दुनों मिली काम बूत करिया हैं। मने हो देखा दादा, हमरे सब हियाँ कर कर मरी, ये बुढ़िया भतार काटी, सारा गहना बिक्खो, साड़ी लत्ता वही छोटकी के देतिया, जे करी तेका नाई दी बुढ़िया भतार काटी। ओ ललकी ढकनहिया, अगर बुढ़िया भतार काटी हमरा सबका काम फुरमा दी, त पकड़ के झोंटा तीनों मुड़ा चढ़ लियावा जाई। हाँ, ऐसे मारे जे, ऐसे मारे जे कि इनका छोटकी पतोहिया भतार काटी काम नाई आई। हाँ, हमार जिज्जी सही कहत है, बुढ़ंची, ई बुढ़ंची ऐसे बलबलाए गवा भतार काटी। हाँ, एका इहे मेर करे पड़ी, तबई सुधरी। अब देख लो भैया बाबू लोग, आपे सब देखत हो, हमरे सब घर में खटत है, बहरे खटत है, भैंसी गोरू लगे खटत है। और ये माई जोन देसवा खाई, आज 4 दिन से आई हैं, अपने अंगुरी पे नचावत हैं बूढ़ा के ना। बूढ़ा भतार काटो खूब लट्टू भई, पैसा पाए के, दहेज पाए के, हैं। भैया बाबू लोग, अब छोड़ब नाई बुढ़न जगह, जैसे काम फुरमाए वैसे पटक के चढ़ बैठब।